अरे, अब डॉक्टरी भुलाई जा, अब ऐसन डॉक्टरी न करब। ऐसे नीचे ही हाथ लगाया करो। कमरिया में पिरात। हाँ, पिरात, हाँ, हो जाता पिरात। अच्छा। एक काम। का बताई, सबेरे से एको ग्राहक नाहीं आएन। देखत है, ऐसा लखत है, अगर एक घंटा और लखब, अगर आई आएन, ठीक बा, ना फिर अपन कुल बटोरत हटोरत तो वो चला जाबे। पहली बार यह गाँव में आए बाटी, और हम बहुत इलाज किहे बाटी, हर जगह इलाज किहे बाटी, लेकिन यह गाँव पहली बार आए है। अबे हमका समझत ना है, अबे कौनो दिखाने में ना है। ठीक मिला आवत। का बताई, बहुत परेशान है। ई तो साला का बताई, जेका इलाज ना करे, तो अरे, बाहर पहुंचा रहा था कि। करिए में बड़ी रात पीर हमरे। अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे डॉक्टर साहब, का बताई, बहुत परेशान है। का होई तोहका? अरे डॉक्टर साहब, बहुत परेशान है ये। ऐसे हम मनसेधू के इलाज ना करी। अरे डॉक्टर साहब, ये का कहते हैं? तब डॉक्टर साहब के का देखा था? हम खाली मेहरारू के इलाज करी थे, जैसे जेकर लड़के बच्चा ना पैदा हो, वही ताई हम। कहो डॉक्टर साहब। हाँ। तू मेहरारू के इलाज करत, मनसेधू के इलाज ना करता? ऐसन बाटे, हम जौन बाटे ना, कोर्स जौन बाटे, हम मनसेधू पढ़े ना रहे। अरे डॉक्टर साहब, तब तो एकर मतलब बाटे तू मेहरारू वाला कोर्स पढ़ा था? मेहरारू वाला कोर्स पढ़े रहे, वो मेहरारू के इलाज करे थे। अरे डॉक्टर साहब, हमरे बहुत पीरा बा, का बताई? अब तोहरे पीरा बा, यानी डॉक्टर और बाटन, चला जाए, उन्हें दिखाई ले। वहीं जाए दिखाई ली? हाँ, वहीं दिखाई ले। अरे महाराज, वो बगलिए है, वो वहीं चला जाए, दिखा लो अब उनसे। का बताऊँ भाई, करी जात है डॉक्टर। हाँ। का बताए, जौने डॉक्टर नहीं आए बा, ई तो सरवा लागत बा छिनरा आता ही। हाँ? मेहरारू ओहरारू ज्यादा देखत, मनसेधू सार देखबे नहीं करत। अरे यार, साला का एक से एक सारे पागल के गलाए जात हन के। ये तो पहली बार हम गाँव कैंप लगाए बाटे कि हमार नाम सा नाम होए, हम सब अच्छा से अच्छा मेहरारू के इलाज करी। एक एक सारे आ जाइए आगल पागल, दिमाग डिस्टर्ब कर जाइए। ये बाटे। चलो फिर। अरे भाई, का बताई, कमरिया में बड़ी पीरे बा हमरे, लेकिन दर्द का बताई। गाँव में जौन सुई वाले डॉक्टर आए हैं, जौन सुई लगवा ले सही हो जाए, लेकिन हमार मनसेधू ना आए बा। ओका बोलाइ ले तब, पता कैसे डॉक्टर है, छिनरा है, का है, पता न कौन सुई लगावत है। जाए दिखाई ले, भले हो जाए इधर। आय, अरे माई रे। एक ही सरवा यार पागल बनाई चला गया। साला ये एक से चूतिया पहुंचा रहा था के हम लगत है मेहरारू आए हमारे लगे। अरे डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे डॉक्टर साहब, का? कमरिया में बड़ी पीर है हमरे। हाँ। सुने, हमरे गाँव में सुई वाले डॉक्टर आए हैं। हाँ। कैंप लगाए हैं, हमके जाए तनके दवाई ले आए। अच्छा। अरे डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, कैसन लाग? देखा था, देखा था, चेक करता है। ऐसे नीचे ही हाथ लगाया करो। कमरिया में पिरात। हाँ, पिरात, हाँ, हो जाता पिरात। अच्छा। एक काम करा। हाँ, हाँ, सर। बिना सुई के ठीक है ना? हाँ, डॉक्टर साहब। बिना सुई। तोहार सुई बड़ी मोट परत लगावत है। मोट परत है? हाँ, वो सुई आराम ही करत है। मोटकी आराम ज्यादा करत है। आराम करे वो है। अरे, तुरंत डॉक्टर साहब, आराम सुई हो इतना लगवाए। तोहका जौन तकलीफ वो का हम जानी थे। ओका हम जानते हैं कौन तकलीफ है। जान गया डॉक्टर साहब। हाँ, आवा, चल, चलो, पहले सुई लगाई। चल डॉक्टर साहब। सुई से आराम हो जाए, चल। हाँ, अरे डॉक्टर साहब, चल। अरे, हाँ, डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, चला। हाँ, अंदर आओ साहेब। हाँ, अंदर हम। हाँ, अरे डॉक्टर साहब। हाँ। हाँ, बिस्तर उस्तर अलग बाटे, बढ़िया हमार। हाँ। चलो, आवा। अरे डॉक्टर साहब। आराम मिला ना? जवान सुई लगाए, पूरे दम तबीयत हमार हरियर होई। आराम होई ना? अरे, मोट भले तोहार सुई, लेकिन मजा आए। हाँ, लेकिन अब आराम भाई। एक बात जान ले। एक बात जाना, जाए के अपने गाँव में प्रचार कर दिया कि सुई वाले डॉक्टर आए अरे, हम सबसे बताए दिए। और सबसे बताए दिया और ग्राहक लेके आया। डॉक्टर साहब, सुने तो कहाँ लड़के ना हो तो हो आवत है। ओहो हो आई थे। अच्छा। अपने गाँव में जाओ और सबका बताए दो कि जौन बाटे सुई वाले डॉक्टर आए हैं और लड़के बच्चा ना हो तो वो हो आओ देत हन के। अच्छा, ठीक है। लेकिन तोहार सुई बड़ी मोट पड़त है, डॉक्टर साहब। वही से आराम ही दर्द बहुत करत है। हाँ, 10-15 साल होइ गए हमार बियाह भए, मैं लड़के बच्चा ना होत न, कौनो डॉक्टर वॉक्टर बताओ तो चल के रच्ची देखाए ले। हमार खुद तबीयत बहुत खराब बा। तोका का होई बाटे? हमार कमरे में बहुत पिरात बा। ओ, तोहार कौनो दूसर बीमारी उमारी पकड़े बाटे? कई साल तोहार बियाह भए होई गे? 2 साल। 2 साल? का दीदी, बाटू भले? हाँ, भले है बहिनी, और बतावा, ठीक हो? अरे, हम तो बहुत परेशान चलत रहे, लेकिन ऐसे बहुत भले होइए। अपने गाँव में डॉक्टर आए हैं ना? ये सही में कहाँ आए हैं डॉक्टर बाबा? कैंप लाग बा सलाहपुरा में। हाँ। और उनका नाम सुई वाले डॉक्टर। सुई वाले डॉक्टर? हाँ, हम तो गए टेढ़े टेढ़े, और लाइन हमें जवान सुई लगाए है ना, एकदम हरियर माना हो तबीयत हमारा। ये तबे तो आज ऐसा है, बहुत चढ़ा आवत है दिनों दिन। कौनो बात होत ना है? नहीं, कौनो बात नहीं ना, डॉक्टर बड़ा नीक है, सुई बढ़िया लगावत है और दवाई नीक देत है। और सुना, बात ऐसन बा, तोहरे लड़के उड़के ना सुनत है। हम जब से सुने तब से तोहरे ताई हमारे बड़ टेंशन रहा, तोहरे ताई टेंशन रहा भाई। तोहरे सब ताई हम चला लिया जो दिखाई दी, अपने सबके मनसेधू बोलाए ले, ये दिखावा। अब देखा ना, 9 महीने में लड़के हो जाए, बताओ। ये गारंटी के साथ? गारंटी के साथ डॉक्टर एकदम चैलेंज करा। ये तो अपने दुल्हा के बुलाओ, हम अपने दुल्हा बहुत पैसा बुलाए, चाहे देखावा देखे। एकदम तत्काल है, बुलाओ। फ्री वाला सुई लगावत है ना? बुलाओ, बुलाओ, आवाज दही, हाँ, बुलाओ। कहाँ गया हो? सुनत हो, कहाँ बाटा? हे सुनते हो, एक ठी एक जनी बहिनी है, इनसे पूछा, बहुत अच्छा डॉक्टर आ है, जानत है, इनसे पूछा। बक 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 थोड़े ना दे का। ए भैया, एक जनी बहिनी इनका चीन्हत है, कहाँ खैनी? तो हाँ, वही पुरवा क है। हाँ, वही पुरवा क है, बहुत अच्छा डॉक्टर आई हैं, बहुत ही अच्छा सुई लगावत हैं। देखा एकदम आगे पाछे इनका एकदम सही होई के बाटे। अरे भैया जानते हैं, हम बहुत परेशान रहे, जिन्हें हम यहाँ तान कहन कहन कि अरे तू बहुत बहुत परेशान रहा तू, चल तोका दिखाई दी, बताएन, हम गाँव कैंप लाग बा। और जैसे गए ना, उनका ना सुई वाला डॉक्टर, सुई खाली दवा नहीं, खाली सुई लगावत है। अरे वो तो हमें आज एक हफ्ता जानते हो तो। जा राजू, तू जानत रहा, बतावे के ना चाहिए तो का? हम ऐसे टेढ़े कहाँ कहाँ था, यार, मैं कहा था, जैसे अंदर लगे सुई लगाए ना, बाहर एकदम तबीयत एकदम हरी, एकदम खुश है क्या? और तब एकदम फिट है, देखा, एकदम मोटा था, तो खूब फिर बना है। हमका विश्वास ना रहे, तब हम कुछ के उसके नहीं, अरे हम इलाज कराए थे, हमारे विश्वास बा। हाँ। हम तो, हमारे देखा बताओ, राय रहा, भाई, अब हम बताए देते। तू हाँ, तो कुछ बोला तो बोलत ना है, पूछ लेबा लिया चलबा कि ना? है डॉक्टर। जैसे मान ला भाई के इलाज भा बाटे, इनका आराम तू सब करा, चाहे जोर से भाई मन है तो भाई भले देता। चलो, अच्छा, चल, डॉक्टर से मिलवाए दे, चली मौसे। नहीं, तू सब वैसे चलो, देखे हैं ना, ये चला जा, जाते अपने घरे, जाए ना। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, बताओ, का भैया? अरे, हम सुने बहुत मशहूर है तू, बहुत दूर तक। हाँ, हाँ, मशहूर तो ही बाटे। मशहूर बाटे, एक जने के इलाज कर दे, एक ठो लड़की आ रही है, ओहू का इलाज कर दे, टना टन होके गई है हमरे लगा से, हाँ। अच्छा, डॉक्टर साहब, आज 10-15 साल आराम कहूँ ना होगा, लेकिन एक सुई लगाए ना, आराम होइए। तेनहु दवाई सुई लगाए दे, ठो ना रहू, आराम होइए। का भवा इनका? डॉक्टर साहब, मैं लड़किया उड़किया ना होता, 10-15 साल हमार बियाह होई भाई। 10-15 साल। और का? बैठो, देखी का कमी बे। बैठे। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहो भैया। नमस्ते। नमस्ते, आया नमस्ते। बताइबन की है, आया सब हवे। अरे, कचाहिन के रे, मार जीरा पाका कह दे रहा, का चला दिखाओ, चला दिखाओ, चला दिखाओ। अच्छा, बहनी, हम दिखा रही, तू दिखा पहले, तू दिखा ले। दिखाओ, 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 दीदी, दिखाओ, तुम पहले दिखा ले। अच्छा, चला, जे देखा, जे पहले आए, पहले वही देख ले, ओकर बाद हम देखते हैं। हाँ। तोहरे अंदर बहुत कमी बा। कौन कमी बा डॉक्टर? के चिहुकत है यार? इलाज करे के पड़े। तो इलाज के बतावा, कौन बीमारी हमरे बा कमी? बीमारी बहुत बड़ी बाटे। 15 साल हो गए बियाह कौन भए? का तू जंक मारत रहा का, का करत रहा तू? अरे तो राजू डॉक्टर है, तू हम डॉक्टर है। डॉक्टर तू है खाऊ? खेत बारी बोए है ना? हाँ। जब खेतवा जोतबा बोबा तबे फसल पउबा ना। हाँ, हाँ, लेकिन डॉक्टर है, तू इलाज करा ना। इनके अंदर बहुत कमी है। हाँ, तो ओकर दवाई नहीं होएगा? नहीं होए काहे? दवाई करा। हम दवाई करब। एक काम करा, आओ चला, चला पहले सुई लगाई। ऐसे बना हम दवाई वाई ना, हम दवाई वाई ना दे, हमार सिर्फ एक सुई से आराम होत है, एक इंजेक्शन लगाई दे, आराम हो जात है। ठीक? देखा बहनी तू। तू आवा। तू तो बहुत कमजोर हो। अरे डॉक्टर साहब, मार मार खिए, लेकिन खाबे न करथिन। का बताइए? ऐसे देता कौनो टैबलेट वैबलेट बढ़िया टानिक उनिक, ये मोटा यस बा ना, मेहरारून हम जाने थे ज्यादा कह के चाट, चाउमीन, अर्गर, बर्गर, पिज्जा, पिज्जा, आधा कच्चा, ये कुल ज्यादा मजा आवे। एका खातिर तो झगड़ा हो जाए बाजारे। हाँ, अगर न लउबा बाजार से तो झगड़ा कर लेंगे। ये अच्छा डॉक्टर साहब, दुई परानी लड़ाई न लगावा। इहे कुल खिया खिया मारे है, एकदम राजू कमजोर कर दिए बाटे। अरे कम से कम एक तो इनके से इतना, एक तो इतना से कंजूस हन, वैसे तो चौथे एक हफ्ता, 2-2 हफ्ता बीत जात, लावत हन 4-4 महीने, तो और चिट्टा लड़ा जौन लावत हन, वो बंद कर अरे राजू, तू चुप रह, तू पहले इनका समझावा, तो तोहार तो सुई बहला का बेकार था। इनका टॉनिक लावा, फल फूल खियावा, तनिका मोटाइ जाए, बहुत अरे तो का देबा दवाई तब ना हो। यार, कई साल होइ गए बियाह भाई? इनकर नियत हमें सही ना कुल मिला जुला के 5 साल भवा डॉक्टर साहब। दवाई, दवाई ले, बताओ। 5 साल। 5 साल? हाँ। अच्छा, मतलब जौन समस्या तोहार बा, उहे समस्या इनहू बा। अरे, कहा तो करिहइया, देहिया बहुत पिरात है। हाँ, करिहइया, देहिया बहुत, लेकिन आराम ना है, बस जाँचो तो करे, कुछ पता ना है यार। पिराए, कुल पिराए। रही बात तोरे सब का जाने कहाँ कहाँ इलाज कराए है। लेकिन डॉक्टर साहब, तो सुने बहुत बढ़िया डॉक्टर हैं ना आप, जौन है कि कैंप लगा रहे हैं, तबे एक हफ्ता पता पा रहे, मानत ना रहे। हाँ। ये तो हमरे है पड़ोसी, हमरे कहे नहीं कि हमके भाई चला हमहू दिखाई देते हैं। अच्छा, चलो ठीक है, चलो इलाज करी। चलो पहले इंजेक्शन कहाँ ले जाते हैं? देखा, ऐसन बा कि हम मनसेधु के सामने इलाज ना करी। तू कही काहे के? ना, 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 हमार काम अंदर रहा। कुछ गड़बड़ सड़बड़ होई तो? कौनो गड़बड़ ना होए, गड़बड़ होए तो बताया। ना, जान लिए डॉक्टर साहब, जान लिए, फिर दोनों जने ही बहरे रहा। ये छोटका सुनो, एकर डॉक्टर लोग नीयत सही ना, जैसे ला छिनरा उनरा। हाँ हो, सही में। जाए के रहा दे सुई लगा, जैसे हम रहे वैसे ही सही रहे। अच्छा, जा देख ले भाई, भैयो कहा था। अच्छा, तोहरे से ना, हमें सबके देखे शुरू के तोहसे आरी बगल रहत जा जरूर। बैठे थे, बैठे थे, डॉक्टर साहब क्लिनिक ही लग। चल ठीक बा डॉक्टर साहब, चला। चल, अब चल, थोड़ा सा सुई लगाई, ओकर बाद। चल डॉक्टर साहब। चल। चल। अब आराम मिला ना? अरे डॉक्टर साहब, तू आराम कहा थे, अब्बे बाद तोहका बताई थे। चला, जल्दी, हम बहुत ग्राहक आवत हन, का बताई। अरे मेरे माई। आराम मिला ना? हाँ, आराम बा। हाँ, बहुत आराम बा ना? का हो गई? हाँ? अरे डॉक्टर साहब। हाँ। मेहररुआ हमार। आराम करते हैं थोड़ा, मतलब सुई, असल बात तगड़ा इंजेक्शन तगड़ा लगाई दे रहे हैं। हाँ। तो कोनो दिक्कत ना है? नहीं, नहीं, स्वस्थ बाटे, थोड़ा रेस्ट करते हैं, हम कहे आराम करके तब आवत जाए। मैं घबराए वाली बात ना है। ना, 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 ऐसा लगा दिए तू। दोनों जने एकदम स्वस्थ बाटे, ठीक ठाक बाटे, कोनो दिक्कत ना, ना। इंजेक्शन वो बहुत तगड़ा रहा है। अरे, ठीक ठाक हाथ गया तोर सब? हाँ, एकदम आराम बा, एकदम ठीक है। ये दवाई बढ़िया दे रहा। हाँ, बहुत ही अच्छा, नंबर एक की दवाई दे रहा है। 2 मिनट, थोड़ा काम बा, तनी दो ये ले, हाँ। दवाई ये। और डॉक्टर? और ठीक बाटे, देखा, अब इनके सबका लिया जा गरम पानी से, जब गरम पानी पियाया, काहे से ठंडी के मौसम है, और खाना खात समय गरम पानी पीहे, ठीक है, ठंडा ना है। हाँ, तो मतलब कब आवे के पड़े? अब जरूरत ना है ना अब, बस हो ही गए। एक दाएं काम रहत है हमार, एक दाएं काम कर दे, कई बार काम कोड़ा। अच्छा। हाँ, कोनो दिक्कत ना हो। तोहरे के डॉक्टर नहीं मिले तब? राजू मशहूर डॉक्टर है, सिर्फ दवाई ना दे, सुई वाला डॉक्टर है, खाली सुई लगाए, इंजेक्शन लगाए, तगड़ा इंजेक्शन लगाई थे। 500 mg। हाँ, 500 ना, 1000। हाँ। हाँ, डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे डॉक्टर साहब। आह, देखा, कौन सुई लगाया हमरे जौन तो मतलब कि अब हमारे अवस्था में तो कई लड़के भरे हैं, हमारा ऑपरेशन भरा है, हमारा टाँका साका तोड़ दिया, काला जौन से लगाया। सरवा गड़बड़ाई गए जौन बात है। हमरे देखा, हमरे असल बात में ऐसन रहा ना, हाँ। तो पहले से बताए ना रहो कि हमरे लगे इतना लड़के हैं, इतना पैदा के है बाटी। सात आठ लड़के तो वैसे रहन, फिर असल बात ऑपरेशन करा रहे, हमरे लगे इंजेक्शन में कइयो मेल के रहत है, लड़किया वाला अलग रहे, बेटवा वाला अलग, बिटिया वाला अलग, ओकर बाद न होए वाला अलग। कैसे लगा रहे हैं सही है? अरे बहनी, पूछा जिन, बहुत बढ़िया सुई लगाए रहन। नाही, ध्यान ना दो, तब कौन सुई लगाए रहा हूँ ये? अरे, हइये धरा बहुत छिनरा, हमें लागत, हमरे ई सुई कौन लगाए, बतावा, हमरे फूलिए पेटे में। अरे मोरी माई। पाका है, का हमें समझ में ना आवत बा। एका चेक करा पहले का है। अरे यार, अरे का बताए, गड़बड़ाए के सुइया लगावे में। और सुइया हम ऐसन लगाए दिए ना, वो गैसी वाला लगाए दिए रहे। नाही डोलत, हम अल्ट्रासाउंड कराए है, 4 महीना देखावत बा। और तू है ढोंगी डॉक्टर, तू आहे गाँव भर लूटे, भैया धारू तू आहे कैंप लगाए है। नदी गाड़ू, तू कौन सुई लगावत है? ले आया। भैया धारू बहुत बढ़िया डॉक्टर हैं, भैया धारू नदी गाड़ू। ये तो देखा है, देखा फुला फुला मार डरी है। सही बता। हाँ? ये मेरे साथ सब आपके हैं। हाँ, वैसे हमारे सबके सथवा करे रहे। वाह, देखा है ना, वो सबका इज्जत चली गया। अरे मोरी माई। अरे ना, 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 ना। घर में घुसा के मारे। ला, जेका उसे भाई सुई लगाओ, उसे कहूँ सुई लगाओ, ला। नदी गाड़ी छोड़ दे, हम तोड़ दिया नदी का, ये धरे के। हाँ, हाँ। सुई लगावे आए हैं। बस ठीक है ना भैया। ए भैया, ला, उसे कहूँ सुई लगाई, ला चल। ला चल, सुई लगा। नदी गाड़ी ले चल। इनके छीने गायब हो जाए, इनके जन बड़का डॉक्टर बना है ना। नदी गाड़ू, ऐसा सुई लगाए, वैसे सुई लगाए। वैसे सुई लगा, उल्ट उल्ट लगाई है उनके सुई, नदी गाड़ू के। अरे, अब डॉक्टरी भुलाई जा, अब ऐसन डॉक्टरी न करब।